अरे, ई कौन ससुरवा आटइ? ते पनियम सरवा हिले बा, छातउ लेहे बाटे, गठरियो लेहे बा। चल देख करे लगा, देखी के आटइ, आ गया है। का बे, ते पागल ओगल है का तई? या, एक जने दिमाग देके चला गया, दूसरका जने आइ गए। कहा थे ये तनी गठरिया पकड़ते तो। सारे ते जैसे सारे हिले हो, से निकल बहरे सारे ते। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? का बे? हाँ। तोहरे ई ना समझ सारे जुतवा पहिन के पनिया में हिले बाटे तू। पागल हम ना है, पागल तू है। हाँ। हाँ। तोका पता है, हमरे अम्मा कहेन है, कहेन कि बेटवा जब जात आहा तो सीधे ही जाया एकदम, चाहे पेड़ पड़े, चाहे रूख पड़े, चाहे गड़हा पड़े, चाहे नाली पड़े, ओका डाकत कूदत की जाया। ले यार भैया, तोका हम देखत है, तू चार कोस से आवत रहे, जुतवा हथवा में लेहे रहे। हाँ। अब जब यहाँ पनिया पड़ा तो जूता पहिन लेहे तू। यह तोका पता ही ना है यहाँ। यही कहाथिन दिमाग, दिमाग यही कहाथिन बुद्धिमान आदमी। अच्छा। तोका पता ना होए। नाहीं भैया, अब जान के भाई, तू बहुत बड़ा बुद्धिमान मनई है। ना जाना। बहुत बड़ा तू बुद्धिमान मनई है। कुछ ना, अब उतना दूर से चला आए है, रोशनी है, पूरा दिन दिखात है, एकदम चमकत है एकदम, हाँ? हाँ। पता है ना, मान ला साफे साफे चला आए, अब यहाँ चला आए पानी में, पानी में का मालूम का बा अंदर, का नाई बा, कांच धस जाए, कांटा धस जाए। हाँ? अच्छा ये भैया बताओ, जात कहाँ है? जात तो ससुरारी है हम। ससुरारी जात है? हाँ, भैया बहुत बड़ा तू बुद्धिमान है। ऐसे हमको मनई न मिली है कब हम। हाँ, बुद्धिमान था भाई ये। हाँ, बहुत बुद्धिमान बा, हाँ भैया, बहुत बड़ा। लेट होता है। चला भैया, ठीक है।